दुलहिन, कहाँ तीनों दुलहिनिया हईन, मोर नाई सुनती हईन। ए बुढ़ऊ कलुआ बनवरिया, कहाँ मरि गइला घरा भर के, अको परिंदवा देखाई नाई देत बाटा। आज भैया लगत बाय कौनो गड़बड़ घोटाला बाय। आज बुढ़िया दुलहिन कह के बलावती बाय भैया लोगन। मने का भयल बूढ़ा, काहे अपने पतोहियन के जोर जोर से आवाज लगावती बाटू? यही के नाते, यही के नाते जियरा जर सुलगाला। बलावत बलावत बड़के बटखरवन के निकर के आयल छोटका बटखरवा। मने ए बूढ़ा, तोरे निगाह में हम छोटका बटखरवा लौकत बाटी? बियाहे जोगी हमार उमर होई गल बा, अब हम छोटका बटखरवा बाटी? अब ओके केहू का करे जब हमार लोगन बियाह नाई करवावत बाटा? अगर अगली सलिया लोगन हमार बियाह करौले होता, ते अपने जैसन चार बटखरवा तुम खुद ही तैयार कई दिए होइत। तोहरे निगाह में छोटका लइका लागीला, हरदम छोटका बटखरवा, केहू करियवा, केहू बवलवा, कुछ कहि के बलावला हमें। हमें एगो ना बलावल करा बूढ़ा, हमें निकुक नाई लागत। का भइल अम्मा? का लइकवा से अझुराती बाझती बाटू? जानत बाटू कलुआ इतना बिगड़ चुकल बा कि एकरे मुँहे लगब बेकार बाए। का भयल बड़की जिज्जी? इहे आदत त तोहार नाई निक लगत। जब होई तब बूढ़ा से खोसे में लगल रहबू, हमरे लड़िका के बुराई बतियवले में बिजी रहइलू। मने ए हमारी अम्मा, का एकदम से चिल्लाती हऊ हो? मने सौकेरे सौकेरे तनी आँख लागइले, आ तौन तू चिल्लाए के बलाई लेलू। तोहार सबेरे सबेरे डरामा चालू होई जाला। करिया दलिद्दरवन का नानी, भिखमंगवन का बिटिया, हलवाइन का बिटिया ले ले, भतार काटियो ले ले। सूरज भगवान एतना कपारे पे आई के नाचत बाटे, अबहिन सौकेर बा भतार काटियो लइके तू है। सब कैसे हुआने मन के धान पच्छू टोला का कटि गयल, खाली हमरे खेते में खड़ा बाय। कहिया कटी, कहिया कटी भतार काटियो ले ले, ऐसे सुत्ते सुत्ते कटी? चला आज, आज सब जने चला, आज पूरा खेत काट के गिराए दिया। आज एक पूजा खेते में हमरे नाई खड़ा रहे के चाही धाने के। अरे हमरे बहिनी रे बहिनी, आ हे मोरे मैया रे मैया, ई तो मोर चेहरवा करिया होई जाई घमवा लग के। खूब बहिनी, खूब हमार बहिनी लोगन निर्वाही कई के फेशियल कराए कराए घर में बैठल रहनी है। फिर आई गई, फिर आई गयल कामे क घाती। ई कमवा क घतिया का करे आई जाला हरदम हरदम। करे दखिनहिया भतार काटी, अकेला का बरबराती बाटी? हथिया उठा आ चल खेते में, चल वही खेते में बाती करे, जौन बाती करे के रही, घरे नाई बाती करे ठिकाई। अबहिन त हमारी अम्मा खाना त नाई भयल बाय, चूल्हियो बर्तन चौका नाई भयल बाय, त खेतवा दिना भर धनवा काटब हमारे अम्मा, त भूखे पियासे बगैर खाना पानी के। हे हमारी अम्मा, सब जाए, सब जाए धान काटे, आ हम घरे रहबे। घरे रह के हम नाश्ता पानी बनवाए के कल्लू से भेजवाइबे। हाँ हमारे अम्मा, ई तो दखिन हो जिज्जी भल चलाक बाटिन हो, घामे में बचै के मारे बड़ा बढ़िया बुद्धि निकारे बाटिन। अब घामे में त फंसब हम ललकी। केहू नाई रुकी, केहू नाई रुकी। आज लड़का बच्चा बूढ़ जवान सब खेते चलिए। आज वही खेतवा में पूरी सब्जी छनी बनी, और खेते में धान कटाई होई, वही दिन भर खाए खाए, और वही बनाए बनाए, और वही दिन भर चला धान काटा, घरे नाई आजू आवे की जरूरत बाय। ए अम्मा, ए बड़की अम्मा, ला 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 ला, कुल चला, आज बढ़िया नीक नीक वही खेते में बनी, आ गाए गाए हम गाना सुनाई, तोहार लोगन धान काटिया। ए बुढ़ऊ, बुढ़ऊ हो, बनवरिया, सुनता नाई ते अवर जियारा जरी सुलगाला। का भयल बूढ़ा, का बलावती बाटू? बुढ़ऊ के लियाइ ले, कम से कम बुढ़ऊ अगिए बरी है, फुकी है। हाँ, हमने धनवा कटने में व्यस्त रहबे। चला बुढ़ऊ खेते धान आज कटाई। ए अम्मा, सब चली जाई खेतवा, त घरा के रखाई? ए हमारी अम्मा, सब जने जा, हम घर रखाइबे। तब तो भैया आज हमार लहली बाय, बलाइबे अपने रामपुरी वाली के, आ खूब यहीं आज मस्ती मजाक करबे। एक दिन खातिन तो मोटकनवा से पीछा छूटी। हे हमारी अम्मा, देखा हम बगैर कुछ खाए पिए कहीं नाई घरा छोड़ के हिल्ले मन के बाटी, समझलू? भूखल पियासल का नौवा सुन के हमारी अम्मा, हमार खपड़ैया एकदम से सनसनाए लगल, त हम कमवा धंधवा काव करब? हम लेवा, लेवा हमारी अम्मा, पहिले हमें बासी बासी रोटी दिया जवन घर में रखल होए, गुरई रोटी दे दे, चटनिया रोटी दे दे हमारी अम्मा, जब तक हम बसिया खानवा नाई खाई लेबे, घरा छोड़ के कहीं ना जाबे। हाँ, बताई देत बाटी। अगर हमारी अम्मा घरा मन से कुछ खाई के जाबे, तब हरौ बदा होई, नहीं तो हमारी अम्मा पूरा दिन हमें लगत बा आज पुटपुटाए के बाय, तो हमारी अम्मा बगैर हम खाए घर छोड़ के नाई डोले वाला बाटी। चाहे धाने का कटिया होए, चाहे नहीं होए, बताई देत बाटी हम इहो। करे दखिनहिया भतार काटी, हमार मुँहा काव लखती हई, जवन घरा में बासी वासी होए रोटिया, लाई के दई दे मोटकी भैंसिया के, खाई लिए, खाई ले हथी नंदनवा भैंसिया, बगैर खाए नाई डोली। का बताई बहिनी लोगन, रतिया के रोटिया भुलाई के हमहू चली गईनी अपने दलनिया में सुते। तो जब आवाज आए तो यही देखा बहिनी लोगन, कुकुरा खात रहे रोटिया। आ कैसे हम देई बड़की जिज्जी का कुकुरा को जुटहवा रोटिया? आधा ही देत बाटी बहिनी लोगन, बड़की जिज्जी के हमरे कवन पता चले वाला बाय, कुकुरे के जुटहा बा कि बिलारी के जुटहा बाय। नहीं ती हमारी अम्मा, परदेसी के दुकानिया पे गरम गरम जिलेबी छनात बाय, 1 किलो मंगा दा हमरे हिस्सा में। हाँ हमारी अम्मा, रहाय दा रोटी ओटी के चाय दा छोड़ा, आ चला आवा खेतवा, लेकिन तो परदेसी के दुकानिया पर से 1 किलो जिलेबी मंगाया हमरे खातिर गरमे गरमे। अरे हमार बड़की जिज्जी, ई सिवनवा मन का खानवा केतना नीक लागत बाय। देखती बाटू, यम्मी अलगै स्वाद बाय, केतना नीक महकत बाय। आज पूरा सिवनवा गमक गयल हमार बड़की जिज्जी, असली मजा ती है हमार बड़की जिज्जी बाय। हाँ दखिनैया सहिए कहत बाटी, लेकिन त नाई जानती बाटी, ई खानवा खाए खातिर केतनी मेहनत करे के पड़ल। सबेरे से धान काटत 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 भूखल पियासल साँझ होई गयल। साँझ के खाना बनाई के खाए के मिलत बाय, त उधरे घरे रहल होई त कै दाई खैले होई त कुल्ही ने। अब बड़की अम्मा चाहे जवन होए, चाहे जवन होए बड़की अम्मा, ऐसन स्वाद कहियो घर के खाना में नाई मिलल रहल है, जवन स्वाद ई खेतवा में मिलत बाय। ते कल्लू, बनवले के बाय? हम हई, हम बनवले, हम भंडारी बाटी, त हम चाहे जैसे खनवा बनाई दी, हमरे हाथवा में जादू है, जादू। नीक नीक खनवा हमरे हाथवा से उतराला। ए बाबा, एक काम करा, आज के बाद में घरो तू ही खनवा बनावल करा, आ हमन इनके आरामो मिल जाई, आ खनवा नीक नीक खाए के मिल जाई। खाना खा ला झटा झट, अबहिन 2 घंटा के दिन बाय, तब लिख चल के पूर्वो टोलवा के दुई खेतवा काट उठाए। ई बुढ़िया लगत बा आज खटाए खटाए परान जान कुली निकारी नाई। बतावा ले बहिनी, संझा होई गयल, आ बहिन दुई खेत कहती बा कटावे के। अक्के दिने चाहती बा चढ़ा खड़ी में हम कुली खेतवे काटी नाई कुली से पहिले अधकट्टी काकी के। ए अम्मा, अबहिन उ कहाँ खेतवा काटे लायक बाय? अबहिन ओहका धनवा नीक से नाई पाकल बाय। ओहका धनवा अबहिन दूध घोटत बाय। हाँ हमारी अम्मा, अबहिन ओहका धनवा नाई काटे लायक बाय। अबहिन कटाई देबू त कुली धनवा पहिया परि जाई। अबहिन त हम कलिया गयल रहनी देखि के अइनु खेतवा, नहीं त हमारी अम्मा काटे लायक भयल रहत नहीं त तुहे कहाई के नाई परत। हमने जाए के तीनों जने खुदई न काट के गिराई देइत। अबहिन पकल नाई बढ़िया से बाय, त कवन फायदा हमारी अम्मा, इतने दिन इंतजार कैलू, त 2, 4, 6 दिन अवर इंतजार कैला, पाकि जाए दा धनवा के। बहिनी ललका, बड़ा बढ़िया जुगाड़ी लगवलू, नहीं त आज बुढ़ंची खटाए खटाए मारी नावती, कम से कम 4-6 दिन त आराम करे के मिल जाई। ए बूढ़ा ठेला, बताई देत बाटी, अब एको काम नाई करबे, काम करइबू ढेर, आ खाना देबू कम, त कमवे खाली करब, खानवा नाई खाब। मैं जानत बाटू सबसे बड़ा हमार पेटवा बा, तनी चार पूड़ी बढ़ाई के हमें धरवाई दिए होतू, सबके बराबर हमहू के पुड़िया दिए बाटू। अरे दुलहिन, तोहरे काले से पहिले तोहरे में चार पूड़ी हम ढेर धरवले रहनी है, त कहाँ सबके बराबर भयल? मनी हे बूढ़ा, पेटवा एक दाई हमार निहारी ले तू, एक दाई शरीरिया निहारी ले तू, यह देहिया में चार पूड़ी कवने वर के? अब वो बूढ़ा सबेरे से कुछ खाए पिए नाई बाटी, खाली 1 किलो जिलेबी खाए के पड़ल बाटी, त बतावा उ चार पूड़िया कवने वर जाई? हमरे देहिया में त एको कोने नाई अटाए भर के बाय। हाँ, हमारी अम्मा जनती बाटी, हाथी के बच्चा खोराकी बाय, त बता, ऊँटे के मुँह में लवांगे के जीरा डरबी त केतना ओकर पेट भरी। अच्छा बच्चा, लिया हमरे मन से आवा, तू दुई पूड़ी ले लिया, आवा हम देत बाटी तुहें। हे बाबा, हमरो हम त पुड़िया कम लौकती बाय, तनकी हमहू के दे देता दुई पूड़ी। सब मांगत बा त हम पीछे काहे रही? हे बाबा, तनी हमें बढ़िया की वाली हौ जौने में पनीरिया बा सब्जिया दे दिया, आ दुई पूड़ी हमहू के दे दिया, हमरो पेटवा नाई गऊ से भरत बाय। सबकी हम बाँटी नाई त हम काव करब? अब ससुर के नाती ले ले, कौनो के नाई देब। ये देखी लिया हमार तीनों पतोहिया भगवान नौटंकी बाज बाटिन, काव मजाल है कि एक पतोहिया कौनो तिरुन दे दिया, एक के देबा तीनों मंगिहैं, ओसे बढ़िया कौनो के नाई देबे। ए झिनकुआ पापा, केहू नाई देई तू तो देबे करबा, तनी दुई पूड़ी देता हमें। का बताई हमार पेटवा नाई भरत, हमार पेटवा जरत जात बाय। का बताई बहिनी लोगन, काम कराई हमार बुढ़िया चापि के, आ खाना देहले में कमताही करैले। का बताई, बतावा हमार देहिया कैसन रहि जाई बहिनी लोगन, 10 दिन में तो झटक के ओराई जाई हमार। हमार देहिया। ए मोटकनवा भैंसिया हथी नंदनवा, ज्यादा नौटंकी मत कर, और जतना परोसा पवले बाटी, उतना पहिले खो सन्न मार के। अबहिन थरिया मन से ओरायल नाई, तब से एनसे ओनसे लगल मांगे। एकरे एकदम से का बताई, अंदर सबुर संतोख नाई बाटे मोटकी भैंसिया के, ई केतना पावे, केतना खाए नावे। ठीक है बूढ़ा, हम खाए लेत बाटी। हम सबसे पहिले खाए होब, त जेकरे थरिया मन का नाई ओरायल रही, ओकर थरिया मन से हम छोड़ के खाए लेबे। पहिले बताई देत बाटी। हाँ बूढ़ा, फिर बाद में नहीं कुछ कह्या कि थरिया मन का नाई मोटकनवा ओरवावले। अरे बहिनी रे बहिनी, जल्दी जल्दी खाए ले, नहीं त बड़की जिज्जी जनती बाटू ललका बहिनी, केतनी बड़ी हउहारिन दलिद्दर बाटिनी। अब्बे खा नइहैं एक्कै मिनट में कुली, हमने खाई नाई पाइबे। ए ललका बहिनी, अपन स्पीडिया तनी तेज करा, नहीं त बड़की जिज्जी तोहर है थरिया छोरिहैं। तू हमार टेंशन मत करा दखिनहो जीजी, आँखि भाजे में हमार थरिया चट्ट होई जाई। ई मोटकनवा भैंसिया के वजह से दादा खानवा जल्दी जल्दी खाए के परत बाय। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारे वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद है। हाँ दोस्तों, आप सभी लोग हमें बहुत ज़्यादा सपोर्ट करें, क्योंकि हमारी तबीयत ठीक नहीं थी, इसीलिए हम वीडियो नहीं बना पा रहे थे। आप लोगों के सपोर्ट और मदद की हमें बहुत ज़्यादा ज़रूरत है, कृपा करके आप लोग हमें सपोर्ट करिए।